भैया बाबू लोग निहाई के, गर्मी एकदम परत बाटे, इतना गर्मी लागत है, कुल काम धाम कइके आके बैठी बाटी तनकी भर, ही पेड़वा के लगा तनी भर छाँय मिलत है और तनकी हवा लागत है। अरे सुबेरे से ना करत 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 मार के एकदम दिमाग खराब हो गया, इतना गर्मी, इतना गर्मी। अब की सावन में हो सजनवा, बोला घर कहिया अइबा ना। अब की सावन में हो सजनवा, बोला घर कहिया अइबा ना। आ कुल जगही देखा बाढ़ ही आवत है, हई आवत है, तना बात सुने के मिलत है भैया बाबू लोग। लेकिन हमरे गाँव में ना बरसे के तो कौनो नौवे निशानी नाई बारे, दयु कान कहाँ बाटिन आपन बरसत बाटिन। यह तो एकदम इतना चटक घाम, इतना चटक घाम, जैसे लागे लूह परत बा। काव कहे इतना गर्मी, आओ इतना गर्मी में कलुआ कौनो पता नाई रहला, घूमा फिरा करला आपन। वनहन के तो जैसे कुछ फर्क ही नहीं पड़ला। आ सुबह से तो इतना गर्मी, इतना गर्मी कि का बता, आई लाइट एक तो किट पिट, किट पिट कटा करत है। हाँ, और गुस्सा लागत है। ए भौजी, दखिनहा भौजी। लिया, आई गइयन हो, मने इनके लोग के ना तनिको रहाइश नाई रहला, इनके लोग के जैसे लागला अखियम गड़े ली दखिनहा। और जैसे घर से निकला तनी भर कि जा तनी भर हवा बयार खाए आओ, तैसे इनके लोग आई जइहें, "दखिनहा भौजी, दखिनहा भौजी," करत करत जैसे लागला कि घरा में और कोनो भौजिये नाई बाटी। हैं, एकदम पीछे पड़ी रही हैं। एक तो लूह बरसत बाटे, ऊपर से इनके लोग पीछा नाई छोड़ती। ए भौजी, मने तोहरे लगे कौनो काम धाम नाई बा कि यहाँ बैठी बाटी हूँ? आय, ओ हरियन छोटकी भौजी पूरा काम करत ही, पूरा काम करत ही। और तू, वो बेचारा के एक तो तबीयत खराब बाटे, ऊपर से ये काम करवाए रही। अरे जा दुई चार काम करवाए ले संघरिया में तो कुछ हो जाई। हे बहिनी, ढेर ना बोलो अब, हाँ नहीं तो। ई कवन मेर कहत बाटी, देखो हाल, जैसे कुछ करबे नहीं करन है। अरे वहाँ पूरा झाड़ू पोछा लगाई के, बर्तन वर्तन माज के कुल आइत बाटी, खाली खाना तो बनाए बाटे, और का करे बाटे? हाँ, हाँ, ओतने कह दियो, तुम्हारे खातिर बहुत बड़ी बात बा। हाँ, और अरे खाना बनावे तो का उहे बनावे लिखा बाटे, जाए तनी भर काम वाम करवाए ले, गर्मी में तोहरे गर्मी लागत है, ओकरे नहीं लागत है, चूल्ही के लगे बैठी। और कि नहीं जाए के तनी मनी काम वाम करवाए ली, हाथ बटाई ली, नाही पटीदारी मारे आई जाए के यहाँ बैठी बाटी। ए भगवान, का करे ननद बनाई दिए रहीन। ई ननद से तो हमारे एकदम जीव आजीज होई, अपने घर हूँ नहीं जात कि चली जाए, अपने घर बसरे नहीं हुई तो का करे चाहिए। यहीं आए के सोना तौली है सबके। अरे एकदम जीव कचाई के बाटे हमार। भगवानो सोचत है ये ननद का करे बनाई दिए रहीन। का भाई वे, काहे इतना चिल्लात है, गोहार मचाए बाटे आए? देखत बाटे अम्मा, देखत है, इनसे कहित बाटी, इनसे जाओ छोटकी भौजी के सथवा तनी मनी काम वाम कराई लो, हाथ बटाई लो, लेकिन नाई, अपने आगे केहू सोचिहे नाई है। इनके हाथ गोड़ पिरात बाटे, इनके गर्मी लागत बाटे, और छोटकी भौजी के नाई लागत है कि नाई जाए संगरी करवाई ले, तो संगरी उठी बैठी, ई नाई इनके बाटे। और तुहैं कवन दिक्कत हुअत बाटे, आय? कवन दिक्कत हुअत बा तुहैं? वनहन हुए चाहे जवन करे, तुहैं कवन दिक्कत हुए? ई काव कहत है रे अम्मा? आय, इहे मेर तो घर फुकाला, इहे मेर। जब यक्को ओर उहे लोटा ढुरकाला इसे, हाँ, तू ना एकदम लोटा यस बाटिउ। कबो वनकी ओर ढुरकबू, कबो वनकी ओर ढुरकबू। अरे अम्मा, वहाँ से आयन है ना मुंबई से, तो हथवा गोड़वा कुल टूटत बा एकदम। इही के नाते हम कहेन झाड़ू पोछा लगाई के कुल कई के आके बैठी ही अम्मा, और कोनो काम बचा नाई है। लेकिन काव बताई, इनके लोग के जैसे लागे बैठे हमें नीक नाई लागला। हाँ, जैसे तुही अठू बम्बई जाए लियो, आ तुही अठू कलकत्ता जाए लियो। हाँ, आ उ नहीं जाए ली का, तू जब आवली तब तहार करिया टूटाला, कब कुछ टूटाला, कब कुछ टूटाला। हाँ, कान कैसे बदियम सजायु जाए लियो। आ जाए के ओकरे साथ करवाई लियो कमवा, हाँ। नाई जायु, काव करबे ते, आय? अपने घरे नाई की जाई के आपन घर संभारी। हाँ, अपने घरे नाई जाबू। अही आई के देवरान जेठान में झगड़ा लगवाईबू तू खाली, है आवाला तोहरे। हाँ। अब कहती बाय उ, जब हम बम्बई से आए बाटी, अरे उतना दूर का सफर करो, हाथ गोड़ वैसा टूटे लागल है, इतनी दूर के कैली, अब तो खेते तक चली जाओ, आउ त बम्बई गए रही। तोहरही नाते, तोहरही नाते फुकात बा घर, हाँ, ऐसे नाही। मने इनके कब काम करिहे, ये बताई दियो। ठंडी में इनके ठंडी लागी, जाड़ा लागी रहल है इन्हें, आ गर्मी में इन्हें गर्मी बेधे रही, और बरसात में बरसत बाटे, कहूँ फिसली ना जाई करिहे, ये इनका टूटी जाई। मने तो कौने, कब ये कमवा करिहे, बताई दियो, नहीं कब करिहे ये? ते भाग जा अपने घरे, भाग जा अपने घरे, इन्हन का नीक सुख जिंदगी ना ते बर्बाद कई देबे। हाँ, ते चली जा अपने घरे। काहे जाई हम, काहे के जाई अपने घरे, आय? काहे के जाई हम घरे? अरे जहाँ पैदा भए रहन वहीं बाटी, अपने घरे बाटी। हाँ, जाए का तो इनके लोग जाए अपने घरे, अपने ससुरारी ही जाए अपने घरे। जबरदस्ती के बल पे खियात खात बाटी तू और कुछ नहीं, हाँ। अब आई कहीं इन्हन दोनों में झगड़ा लगवावत बाटी। जब उ कुल कमवा कई के आई ही, तब काव करे जाई के? खाना में तो बनावे खा जाए, बनाई लिउ छोटकी। अरे ओकर वैसे तबियत खराब बाटे, कहरती बाय, आय, और नीक का उठी नाई पावती बाय, और तब खाना बनावती बाय। आया ये बनाइला? जानित है कवन मेर बनावली, अरे यहीं रहिला, देखिला, हमार अँखिया फूट नाहीं रहाला, हाँ। और जब होई कुछ, छोटका मसाला पीस दियो, छोटका आटा सान दियो, छोटका हई कइ दियो, छोटका पानी लइ आओ, छोटका सब्जी काट दियो। अरे कुल छोटका तो करेली, खाली हथवा जाए हिलाई दियेली वहीं। कथी है अम्मा, मने कुल हथवा हिलाए होई जाला, जवन मेरिया कहत बाटी हम, इहे मेर हुआला। चली जाइत बाटी हम घर दुआर छोड़ के, हमरे नाते जब इतना हुअत बाटे, चली जाइत बाटी हम। चली जा, चली जा, तहार कौनो जरूरतो नाहीं बाटे, ना काम का, ना काज का, दुश्मन अनाज का। तू का हुआ? तू का हुआ? हमरे घरे आई के बैठ के हील खाली ठूसत बाटियो, तू तो एक काम नाहीं करतियो। हाँ, अरे आई के बना बनावा घर फुअरै लियो तू। उहे हमार बतिया ऐसे नाहीं नीक लागला, हाँ। ये का होई, सुबेरे सुबेरे ऐसे झगड़ा करत बाटी हुई? कौन आफत परी परा दादा? इतना दिन से सुकून रहा, इतना महीना से झगड़ा वगैरह नाहीं हुअत रहा, का होई गे तनी घरी में? अरे मोटकना पतुआ, काव कही तुहें? अरे इतना दिन तुहें आए होई गे, लेकिन एक शिकायत नाहीं सुने के मिला। आ यन्हे भतार काटो, ये हमरे घरे आए आए के आग लगावेनी, खाली एक ओर से चले नहीं है कि नाहीं दूनो ओर लइके चली। हाँ, अब खाली ये यनके छोटकन खाली सुनी है। हाँ, अरे दखिनाही आई बम्बई से, अरे एक हाथ गोड़ पिरात बाय, तब झाड़ू पोछा लगाई के तब बैठी ही, आइस तनी भरी ही बैठी गए, तो यनके उहाँ नाहीं रहाइस भाई, आई गई, ओका टोक वोक के, अब डांट बोल के भगाई दी, ओका चली गई रिसिया कान कहाँ। अरे अम्मा, अरे ठीक बा, त काहे तू बोल डांट के चुप कराई दे, त अपने वही में लागी बाजी जात है तू। अहि रे हमार मैया, इतना झूठ बोलत हियो अम्मा तू, मने, अरे मटकना भौजी जानत हियो, ये ना खाली वही दखिनाही के लइके घूमिहे। अरे महीना भर वहीं रही ना, त पैसा वैसा भेजवावा करत रही, त इन्हें उहे नीक लाग गए बाटे उहे, हाँ। अरे गहिन कमाए एक जने, वनहू गहिन सभई दिया था, त सबकी ओर से बोले चाही। त ये हम्मे खाती जाओ अपने घरे, जाओ अपने घरे, काहे जाई अपने घरे, अपन ही घरे त